ए जिनगो का बाप, ये जौन मीटरो आवत है, ये हवाली, यही मीटरो में बैठे के का? मटकाना, मीटरो नहीं, मैटरो बोलो, मैटरो। वहीं के अंदर डब्बा में बैठा तो हमार बेइज्जती ना करायो। हाँ, यही मइहाँ बैठा के जौन आवत है। आ सूधे तमीज से बैठे हुआ, नहीं तो सब भैया बाबू और ये सब बैठ रहा हुआ देखइहैं तो हँसिहैं तुमका फिर। शुरू कर दियो हमका सहूर बताउब। हमका सहूर न बताओ, हमका सब आवत है। भैया बाबू और बहनी और ये मैं समझ जाती सब कुछ। बड़े अकल बतावा करत जौन। अब चलो, यही के अंदर घुसो और बैठो। जब देखो जब हमार कहूँ जाए क होई, कहूँ जाए क होई, हमार सारा मूड खराब कर दिया था। आ जिनगो के बाप, इमा तो दरवाजा बंद है सारे। कहीं भी तो खुली है, इमा सब शीशम के दरवाजा बने हैं। अरे यार, रुका तो दियो पहिरे, वो अपने आप खुली जइहैं, उनका खोले के नहीं परत। आ सुनो मोटका, जैसन खुली जाए जल्दी से अंदर हो जाए डब्बा के, नहीं तो वहीं दबी जइहो। यह ट्रेन ना है, यह मेट्रो ट्रेन है, ऑटोमेटिक वाले दरवाजा रहत एमा। कतना नीक लागत, बढ़िया साफ सुथरा, चिकन चिकन, बढ़िया डब्बा में। ऐसा लागत यही ठई सोए जाई, अतना बढ़िया डब्बा है। आ कतना ठंडात यही के अंदर। अरे यो मोटकनो, हम कहे ना है, जब मेट्रो के अंदर घुसे तो हमार बेइज्जती ना करायो। तुमका नीचे बैठा को कहिस? खड़ी हो ऊपर, खड़ी हो पहले। जय भी हम पकड़े ना, वही भी पकड़ के खड़ी हो जाओ। जब सीटें खाली होइहैं तो वही में जाके बैठ जायो। सहूरे नहीं मोटकना कहीं जावे। तो पहले ना बतावे चाही, तुमका भगवती माई लूटी के ले जाए। पहले तुम बता देतू कि हुआँ चले तो जमीन में ना बैठे। हमका का पता, हम तो चिकन पट्टा देखन बैठ गए ना अपन। हम तो जानेन कि बढ़िया बैठे वाला होई, एमा चिकन चिकन बना सब नीचे। पहले ना बतावे चाही, बेइज्जती करा दिया था हमार। अब सब मने देखत होइहैं तो हमका हंसत होइहैं। मोटकाना, थोड़ा तेज तेज न बोलो, धीरे धीरे बोलो। सब मनई देखत होइहैं तो कहत होइहैं, का जानी कहाँ से गंवार मोटकानी आ गए, मोट भैंसी। ये भी पकड़े रहा जौनी बीत हम पकड़ेन, हमका का पता के तोहिका अतना नहीं पता। कक्षा 1 के लड़का के तना पढ़ावे परी तोहिका, सुआ की तरह। कहीं भी तो पकड़ी, हमारी हाथ तो पहुंचती नहीं ना। इधर आ, हमरे पास खसक के आ इधर, हम इनका पकड़ ले, इधर आ। आहा, कतना मजा आवत, मोटकनी सीधे साधे चुप्पे से खड़ी है। अरे यही भी ते रोज हमका प्यार करा करे तो कतना नीक लागे भैया बाबू हो रे। मगर ब्यालन से रोज मारत तो हमार दिमाग खराब होइ जात है। हम देखो सूधे साधे खड़ी, अब लागत कि हमार मेहरिया है जानदार। का जानी कहाँ रखी दीन मोबियल, मिलता ही नहीं मोबियल, बाजत सुनाई नहीं परत, पकड़े खड़ा है। सुनाई नहीं परत का तुमका? मोबियल बाजत है, वही मुस्की छाटन जुटा, सुनाई नहीं पड़ता कि निखार के बात करे। अरे यार, शुरू होइ गई चिल्लाब, कहाँ मोबाइल बाजत? हमार हियाँ मगन मस्त कहाँ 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 तक का सोच ही गए ना। तुम्हारे मोबाइल चढ़ा, कहाँ है मोबाइल, कही क्या बाजत? वाह देखो, फिर बाजा, निखार के बात करो। देखो कहूँ झिनकुआ क्या तो ना है, हमरे के बैटरी नहीं रही, अपने वाले से बात करो। हेलो, हाँ बेटा, का हुई रहा? अरे यार, तुम्हारी अम्मा का हम घुमा रहे न यार, डिस्टर्ब न करो, तुम अपन काम करो हुआँ, घर दुआर देखो। झिनकुआ क्या रहा है, बात करिए का? ला, इसी ला, हमका बात कराओ। का जानी का पूछत नन का हाल चाल, भैंसिन के का हाल चाल, चारा दिहिस कि नहीं दिहिस, का करत, का नहीं करत। ले बात कर, ले। हेलो, बेटवा। हाँ अम्मा, का हाल चाल है? हियाँ ठीक है बेटवा। का बाबा भैंसिवा कहिया चारा वारा तनी हरेरी पतेरी ले आवा करो। दूध दूध दियात कि नहीं दियात है? लगा लिन करा। अब बेटवा सुना, ऐसी खूब खाया दूध बेटवा, ध्यान दे रहे अपनी शरीरे पहिया। हम देखो हियाँ माँ कमजोर होई गए ना, तुम तो कम से कम हुआँ खाए पिए रहो, हियाँ दूध दही मिलत नहीं बेटवा। हाँ अम्मा, हमार चिंता न करा, हम हियाँ खाए पिए हैं। का करी बेटवा, बड़ा याद आवत है, बहुत याद आवत है बेटवा। निकी तरह रहे बेटवा, कहूँ घूमे उमे न जायो, घर दुआरे का ख्याल रख्यो, जल्दी आ जाबे। अबे पूरी दिल्ली नहीं घूमेन बेटवा, घूम लियाबे तो आ जाबे। अम्मा तुम घूम लियो आराम से पूरी दिल्ली तो आ जायो, हियाँ हमार टेंशन ना करो, हियाँ हम बढ़िया अच्छे से रहित बनाइत खाइत, अब बढ़िया हमका कौनो टेंशन नहीं। चाउर और खत्म हो जाए पछोरे तो वैसी काकी कहती जायो पछोरवा लायो, ललिका दखिनहा उनसे। ठीक अम्मा, ठीक, अबै हैं चौरू। काकी आई है, बात करियो का? ई का जानी भौजियो काहे खातिन रोज रोज होती। जब तक जाबे, जब तक हमार तेल, हरदी, लोल, मिर्चा सब अधिया दिया है हमरे घर का। मांगी मांगी खाती हुइहैं, खरीदती ना हुइहैं हमरे ना रहे से। सब लइ ले फुसला फुसला चली जाती हुइहैं। हाँ, बात करा दियो काकी से, बात करा दियो। बहुत याद ही आवत रही उनहू के। अरे बहिनी, अतने दिने होई गई, चली आवा, बस करब, घूम लिहा दिल्ली। हाँ, चली अउबे बच्ची, थोड़ा अउ घूम लई, अबे तो थोड़े दुइ चार जगह गएन है, अबे पूरी दिल्ली घूमेन कहाँ। बताओ कहाँ हमारी ऑडियंस एतनी अच्छी, थोड़ा हमार सपोर्ट करत है, घुमवा दिया था झिनकुओ के बाप से कही कही के, नहीं तो वह ना घुमावे, जनतू है कि अद्दती कहिया, एतना कंजूस है कि। चली अउबे, घर का थोड़ा वैसे ध्यान रखेव। अच्छा चलो मोटकना, चलो फोन रखो, बैटरी जाए वाली है, हूँ मैं यहाँ। चलो रखो, होइ गए बातचीत। पूरी बात नहीं करे दीन ढंग से, मोबाइल तुरंते जेब में रख लीन, टेटियाए रहत है हमेशा। या तो कहा हमें अंकुर सिंह भैया कहिन ना कि मीटरों से घुमा दियो, तउन ले आवा है। और हमारी दिव्या सबिता बहिनी कहिन ना कि लाल किला घूमी आओ, जीजी गई हो तो वह आए ना आज घूमे, बड़े मुश्किल ले मैं यहाँ लावा है। तो दिव्या सबिता बहिनी, आपका बहुत बहुत धन्यवाद वीडियो देखे के लिए और लाल किला घुमवावे के लिए बहुत बहुत धन्यवाद। आप इतना प्रेशर दिहो तो कहीं से चलो अच्छा घुमा दई। और अंकुर सिंह भैया के लिए तो का कहना, बहुत बहुत धन्यवाद इतना सबका सपोर्ट करे के लिए। मीटरों से देखो हम अब अंकुर सिंह भैया हो रहे हो, हमार मीटरों वाली तमन्ना पूरी कर दी झिनकू बप्पा। अब बहुत बहुत मजा आवा भैया हो रहे हो, जिंदगी में पहली बार हम मीटरों में बैठे न, मजा आ गवा। बस थोड़ा एक गड़बड़ी होइ गए, यही झिनकू बाप से बहुत परेशान होइ जात भैया बहिनी बाबू हो रे, कबो कबो दिमाग खराब कर दिया था हमार। हमका जान दे कि हमार पारा हाई है, बीपी हाई होइ जात भैया हो रे, शरीर देखो हमारी, वही में यहाँ बीपी हाई होइ जात। अरे भैया, बाबू, बहिनी हो रे, इतना गुस्सा देवो मोटकनी का जरूरी है? थोड़ा यही बहाने थोड़ा शरीर पातर होइ जाए, हम सोचा करित। ऐसे नहीं मोटी खुश रही तो ज्यादा मोटी होइ जाई। थोड़ा टेंशन में यहाँ थोड़ा शरीर कम होत है, यही खातिर थोड़ा चस्का लियावा करित है।